कहाँ रहो भैया? जय राम। जय राम बाबू, और का हाल चाल? बढ़िया है, अपने बताओ हाल चाल। ठीक है, हमरो यह निकरे ना भैंस गोरू खरीदे। अच्छा, अच्छा। तो मिल गए, घाम बहुत तगड़ा, हम कहे लाओ छहाई ली थोड़ा। नहीं, घमवा तो है, गर्मियों है। अच्छा, ये बताओ, कहूँ ऐसी लगिया न हो, नकचान भैंस जानत हो? हाँ, जाना रहे न, वही चिरौजिया के है, वो बेचबे है। हाँ। बिकाऊ है, जाओ। ना, ओकर सारे के नाई बैठी भाई। ये चक्कर गया ना। ये एकदम से भैंसिया खुटिया गिरा रहा है, सब बेलही रही। हाँ, हाँ। और दाम मांगे 1,25,000। अब बताओ बैठी? नाई बैठी। और हमें नाई दीस, अब बदियम सार 25,000 के दूसरे पकड़ाई। जोखना के है, तू देख लियो, जाओ। हाँ, जोखन का है, देख लेब उनका। लेकिन भाई, एक चीज बताई, तोहरो किस्मत जान लियो फाट गवा। अरे, फाट है ये है भैया, का? जौन तोहार एक ठो भयवा है। हाँ, वो समझ गया जौन तू कहो। वही मिला रहा भाई हमें। झार बुराई, सिर्फ तहार बुराई और कुछ बुराई, मतलब बात है न, जहाँ बैठी, हमरे बड़के भैया यस है, हरामी है, हमें लूटे लिए थे, ना कुछ दिए ना लिए। अपने लड़के बालन के शादी ब्याह करे लिए थे। हमारा भाई करबे नाई किहिन। दुनिया के परपंच, और चार जने चढ़ावे वाले वही रहे। अब रही है, वो ऐसे करता है कमोई। हाँ, वो ऐसे करत है, यही लिए तो आवारागर्दी के घूमत है भाई। तो का सुधारो कौनो में? जा, बहुत सुधारे कोशिश कियन, वो अपने वाली करत है। हाँ। कुछ वो सुधरी उधरी ना, बहल्ला बना घूमा है। ना, हम तो कही था अगर ना सुधरे ना, तो कुछ दिन भेज दो गोरखपुर, साड़ लगवाई दो, हम तो कही था। ना। दिमाग कुछ सही हो जाई ना। दिमाग मुका ओकर कुल सही है, का चढ़ाए हैं खाली बस वो, और कौनो बात नहीं। तब चढ़ाए है, तब तो बिलाए जी बाबू, तोहू बिलाए जाबो, बांट वाट लेबो तो अंचक मंचे होई कुल। भैया, लड़के बच्चन के शादी ब्याह करब तब बांटब वाटब, उन्हें ससुरो का ऐसे घूमे तू। हाँ। चलो ठीक है भैया, चली थे जाई देखे। बिला नहीं तो हमें तो कुल यहाँ करे खे भैया, यार धान गोहूँ कुल धान झुरा। ई गन्ना तुही बोया हो? हाँ, ई गन्ना वन्ना सब अपने। ई कवन गन्ना हो, लोहा टन होए का? नहीं, लोहा टन ना होए, छत्तीसवा होए। अच्छा, अच्छा। चलो ठीक है, जाए दिया ले भाई से जोखन वाली। हेलो, अरे भैया कब अइबो? जब 12 बज जाई तब अइबो यार। अरे कम से कम आओ का जल्दी से खोल के लाद के लेके जाओ मशीनिया यार। हाँ, अगर अपना अकेला आए पाओ तो आओ, नहीं पिकअप भेजवाई दो, हम खोल के लदवाई दी, रेंच उंच लेके आए हैं हम, सब कुछ एकदम व्यवस्था पूरा किया है ना। ये का करत थी रे? हाँ? हाँ? ये का करत? कुछ तो नहीं। तब ये रिंच उंच के कैसे बात करत? रिंच के बात कर रहे हैं कि जैसे इंजन है थोड़ा खराब, तो का अलगे लदवाए के भेजवेबे, का बन के तो फिर से आई। अच्छा। हाँ। तब तू कौना मिस्त्री के बुलाए हो, तू अलगे भेजवाइबो, हाँ? तू एका बेचे प्लान बनाए हो? हाँ, तो धान ससुरो झुरात है, एका नाई देखते हो कि पानी चलावे का, तू बेचे लाग हो। हाँ, तो बेचबाए हम, हाँ? बेचबाए। काहे बेचबो? हाँ, बेचब। काहे बेचबो? हाँ, बेचबाए। एको लाए हो, लगाए हो का? जब एको रुपया हमें खर्चा खराबा ना मिली तो मशीनिया ना, गन्ना उन्ना कुल बेच देबे। अरे, ऐसे गन्ना वन्ना बोए हो एको? तू घर का बड़ा मालिक हो ना? हाँ, तो मालिक हन तो ओका बोए तो हन। तहार माल के हमेशा ना चली, हमरो चली। तहार का चली? आधा हिस्सेदार हम हो बाटे। तब आधे हिस्सेदार हो, जहाँ हो तहाँ करबो, तब आधे हिस्सा पाइबो। तो काहे नहीं करी थे? आवारागर्दी करत हो, यहाँ वहाँ चौराहे पे बतुआत हो कि बड़का भैया हमार हमें कुछ नहीं दिया था, तो ससुरो काव नहीं दिया ना। गन्ना बो रहे हो? हाँ, बोल। पूरा दिन मरे हैं कि नहीं मरे हैं? कहिया मरे हो? एक दिन बोआई दिए हो, तहार बहुत होई गए। अरे तो 2 बीघा भी कई दिन लागत है, 15 दिन लागत है। तो मशीन में हाथ ना लगायो, ना कचर के मारब तुम्हें। एका जान हम कुल मशीने बेचब तो बेचब। यक्को नट वहाँ से चला जाई ना, हाँ। तो तोहार चचवा चचवा दाब देब, ऐसे मर जाबो। तोरी का औकात है भैया कि तू हमारे चचवा दबा दो, मर जाबे हम। हाँ, तब अब तू बेच के देखो एका। ना बेच देना तो अपने बाप का औलाद ना है। हाँ, तू बेचो अब तब देख लियो। बड़े यहाँ तीन पाँच करत बाटे हो। अपना ऐसे जात हो कि मुड़कुल दी तुम्हें पकड़ के। तू हमार काव कइ लेबो? हाँ? काव कइ लेबो हमार? काव कइ लेबो? हाँ। ते काव ते करे लायक ही नहीं तो हमार काव करबो? हाँ? बांध के गोड़वा हथवा तोहार, अब ये ठूसा ही ठूसा तुम्हें अब। बस सारा अब तोहार आई बई गाड़ी घुसक जाई। तो ये बताओ तू, हम जब 1000 रुपया कहले तुझसे मांगन के दे तो हमें तो काहे तो हम दारू पिए का आवारागर्दी करे 1000 रुपया हमरे नाई है। तू का कैसे पता कि हम दारू पिए करती मांगन रहे? हमरे तरह रुपया नाई है, जाओ। जाओ, तू गांजा पियत हो कर? जाओ, जौन तोहे करे खसा, तू कहियो, जाओ, भागो, भाग। हम कुल बेचब, हम बेचब। बेच के दिखाओ। हम बेचब। नहीं, तू खोलो एका। हेलो? 100 नंबर पे फोन लगाई थे, पुलिस बुलाई। हेलो भैया, का 1 मिनट में लाद के लेके जाओ यार, ये बहुत बड़ा हरामी हमार बड़का भैया। तो बतवाई तू, देखी के हुए, हाँ, तो खरीदा। बतवा, बतवा। आयो ना सार, नहीं तोहे काट डारा, बताए दी था, ये मशीन वशीन हमार ना बिकाई उकाई। तो कैसा बोलत हो? हम मोबाइल दे तो बताई। ना, काहे मोबाइल है? मोबाइल हमार दो। कई रुपया दिहा हो एका? 14,000 रुपया। तो ठीक है, ओका रुपया आओ, हमसे लेके जाओ, ये मशीन न जाए, एको रखो। तू ना देबो ना? ना दिया। तो ठीक है, तोर गड़िया चरसवा ना निकलवा लिहन तो बताई ले। जौन करे कोई तो तो कहीं का दिखाई जब यार, काहे तो परेशान हुआ जौन करे कोई कह लियो। हाँ, बड़े आप बकचोदी करत बाटे तू। बकचोदी के हाँ। तब ये बताओ, जब हमें 1 रुपया खर्चा करावे ना मिली, तो भीख मांगी है। शहर चला जाओ ससुरऊ, जब ना आई पउतो तब। तो तू शहर काहे नहीं गयो? हाँ? तू काहे नहीं गयो? हम चला जाई तो ई उखड़ी गन्ना सब धान वान सब झुराए जाई, लड़के बच्चे काव खइहैं? तू चला जाओ, पूरा हम देखबे। काव देखबो? तू सार कुल बेच के खाए जाबो, एको लड़कन बच्चन का पढ़ाई लिखाई न करवाए पइबो। अरे चलो, दुने बात ना बतंगड़ ना बनाओ, का बतंगड़ बना? बकचोदी करे हो तू। हाँ। हाँ। तू रुको, तुका 1 घंटा के अंदर बताई थी, 1 घंटा के अंदर। हाँ, तू जाओ, हाँ, जाई थे, जाओ। अरे बाबू, यही मेर कहाँ ठिकाई? हमें हलब्बी भैंस चाहत, जो 70-75 लीटर दूध दिए। अरे मिलत ही भैया, एक चक्कर हरियाणा से लेके आ रहे, 100 लीटर दे रही भैया। हाँ, हमें एक ठो हाथी के बच्चा चाहिए, का जान लियो। हे, ए व्यापारी भाई। रखो भाई, करी था। एक बात ये बताओ कि हम जहर खाए के मर जाई? नहीं। नहीं कहो तो मर जाई, हम यही लागे ही तोरे तो हम काहे कह दी तू मर जाओ भाई? नहीं तो पहले एक बात ये हमें बताओ कि हमारे जो बड़का भैया है, बहुत बड़ा हरामी है सार। हाँ, वो जब होता, जब हमें मारे गरिया तो घर से भगावत है, 1 रुपया खर्चा नहीं दिया था हमें। ना है, हरामी तो है, हमहू जानी। अब बताओ हम का करी? तो कुछ ना करो भाई। हाँ। हमें कहे मतलब ये है, का तुम्हें कौन कौन दिक्कत है का पहले बताओ। देखो, जैसे हमार कपड़ा लत्ता नाहीं लेके दियत बाटे। हाँ। तेल साबुन नाहीं दियत है। कपड़वा तो सही कहा, तो 6 महीने से यही देखी थे धोए ये पहिरी थे, धोए धोए के ये पहिरी थे। हाँ। ओकरे बाद में यहाँ ना तेल साबुन दिए। ओकरे बाद में यहाँ ना मच्छरदानी लगाओ, जो रात भर मासा में पियलत है, बताओ। हाँ यार, तब तो इन्हें तो मुल्तानी मिट्टी से नहात हो ना, खरीदर रहे, गुप्ता जी बतावर रहे हमसे। तो वह तो प्रॉब्लम में फंसा है भाई, वो उनके सारे का कुछ दिखाते रहे, खाली अपने मेहरारू का अमानत है बस, और हाँ। कुछ नहीं। तब तो ये तो बहुत तुम्हारे साथे गलत अन्याय होत है भाई। ना, उनका जौन मेहरारू कहत ही, वो है काम करत है बस। हाँ। हाँ। मतलब गुलाम है मेहरारू का? गुलाम ना, यही मेर गुलाम ना है भैया, बहुत बड़ा गुलाम है वह। हाँ। हाँ। अगर वो कह दे कि यहीं खड़ा रहा, तो वहीं वे खड़ा रहा, तहीं से खड़ा। बड़के लड़कों की शादियों निपटाए लिहिन अपने। बड़के लड़कों की शादी निपटाए लिहिन, हाँ। बिटियों का तय किया है। हाँ। अब सबके छोटका जौन बचा है, वहू के कहूँ ना कहूँ लगाए बाटे। अब वो लगाए ना, परसों ये बतवा रहे, क्योंकि कोटा भेजी थे पढ़ावे का। अब ये बताओ, तब बूढ़ बुढ़ाए का हम ही मरी? तू कब करबो आपन सदिया हो? अब हमार का हुए, जैसे हम उनका सबका निभू के पूरा काम आपन बांट ले, हम ऐसे अरे छोड़ दे। तुमसे छोट उनका लड़का रहा, कह दीन, तू भाई हो, तहार नाई करीन। उनका मेन मकसद हम जान पाए ना है हाँ। कि वही सब बियाह सबके लड़कों के निपकाए ले हैं, जैसे हमें बांट के अलग कह दे हैं। अलग कह दे हैं, और तू लौड़े तीन हो जाओ, उन्हें निर्बंध से रह जाबो, खेतवा ले ले हैं। खेतवा ले ले हैं, बस अब बताओ व्यापारी भाई, अब बताओ हम का करी? अब भाई आके तो जाए तोरे भाई समझाई। एक काम कर, उनका जाए के ना, बढ़िया से दियो समझाए। हाँ। तार हुए छोट भाई, और कोनो मेर का ओहू के घाटे किनारे लगाई दियो, कि ओहू के घर जिंदगी बस जाए। नहीं तो अगर उल्टा सीधा करिहे भैया, तो मारा यहाँ पहले बता देते हैं। नहीं, मार तो ना पाइबो, हलब्बी है वो, तू हो एक लुकड़ी घर, तो मार तो ना पाइबो, का तो जानी। नहीं तो मार तो ना पाइबे, लेकिन चार महीने के बोलेबे तो बेइज्जत तो होई है। हाँ, ये काम कह सकत हो बेइज्जत वाला। तब? तो लायक में तुम्हें से करे रहे तो फांसी लगावे पड़ी भाई। अब भैया ये बताओ, आधा खेत में हिस्सा तू लिए बाटे, आज ही से ले ली तेरा बाटे हो। ले ली 15 बीघा गन्ना बोए हैं आपके अपने नाव से असलियत में यहाँ। ये तो बहुत गलत करत है यार। कहा था बप्पा के हिस्सा हम बोए, बप्पा के हिस्सा कैसे बोए देबो जब बप्पा मर गए तब? आधा हमरो तो हुआ था। बिल्कुल। अम्मा भी जिंदा ही। हाँ। अम्मा के हिस्सा नहीं बोए हैं। हाँ। बप्पा का हिस्सा बोए हैं। पहले बताओ, ये कोनो गलत वाली बात है कि ना है? गलत वाली की एकदम सरासर गलत है भाई। कहते कि वो बप्पा हमरे में है तो बप्पा का हिस्सा हम बोइबे, नहीं, नहीं, हमरे में का हुआ था, वो कुछ ना है, उन्हें हम ढंग से समझाए दिया। हाँ। कि कहूँ देखो, कह दियो कुछ ना कुछ सही, ना कहूँ फांसी वांसी लगा ली। पढ़े हो कि ना है? इंटर पास हम भैया। तो लिख तो लेबे करबो लगाओ पहले कि केकरे कारण मरन है। अरे हम एकदम पूरा ऐसे खर्रा का लिख के ऐसे चपकाई दी दिवाली में यहाँ। तब वह उन्हें धमकी आए देब कि लिख के मर जाई और घरा भर जेल हो जाबो। तब ठीक है प्रधान जी, वो व्यापारी भैया, ये का हमार कमवा करवाई दियो, हम चलित बाटे, लेकिन हम मैंने हम अब्बा ही मिले जाए थे। हाँ, मिल के बताओ। हाँ, ठीक है, जाओ। ठीक है, ठीक। जय राम बाबू। जय राम जी की जय राम। कहाँ रहे भैया? रहन तो ठीक है, लेकिन हम 10 चक्कर लगाए हैं कल ही परसों। और जब तुम्हें देखी तो तू यही मशीनिया के लगा का करत हवा? अरे, वो मशीनिया का छोटका भैया हमरे एका बेचे कहत रहा। बेचे? हाँ, अब वो का हम रखाई थे भैया, का करी, धनवा वनवा कुल जुरात रहा तो हम का भर दी। अब एका हम रखाई थे 2-3 नौ से, वो कहे है बेचे का। अब तो बेच दे दियो। मूड़ी आदमी है, बेच दी तब कहाँ फिर लाए पाई भाई? तो मोटर लगवा लियो ना। अब मोटर भरे का भाई हमरे पास व्यवस्था नहीं। अब वो सही कि 2-4 लीटर डाल के अपन कमवा चलाए ली थे। एक चीज कहब, रिसियायो ना। कहो, काहे रिसियाब? और वाजबी कहब, काहे से भाई हम मुँह पा कह दी थे, चाहे केउ रिसियाई जाए। नहीं, तुम कहो ना, वो है तो हमहू बात अच्छा लागत है मुँह वाला। जैसे तू सामाजिक में यहाँ, मतलब समाज में बहुत ज्यादा तू गलत करत हो भाई अपने भाई के साथ ही। काहे गलत कही थे? देखो, ना ओकर तू शादी करवायो, अपने बड़के लड़के के शादी कइ दियो, बिटिया के कइ दियो, एक ठो छोटके का कोटा भेजत हो। ठीक है, केका हम लाई केकरे बहिन बिटिया के बझाई दी, कुछ नहीं करा चाहत। तब नाय बझाई दी तो ओकर बाँट दियो ना, काहे अपने में राखे, ओकर खेतवा काहे जोते हो भाई? कुल ओका बझाई दी तो बहिन बिटिया केहू लइके आई तो अब लपेटो ना, देखो लपेटे वाली बात हमसे ना बतवाओ। जैसे जब तुहें ओकर नाय करे के शादी ब्याह, तो ओकरे खेतवा काहे जोते, ओका बाँट के अलग कइ दियो ना। लागे केहू आवे तब तो करी भाई, ओकर सदिये नहीं आवत है। ना, ओकर शादी तू ना करो। हाँ? शादी ओकर हो जाए। अरे, 15 बीघा खेत है, बहुत जने मिलिहैं भाई। हाँ, ओका बाँट दियो। वो बेवड़ा है एकदम से, केउ ना ओका पूछत है भैया, तब ओकर शादी जब लागे तब तो करा जाए। हाँ, जैसे नाई पूछत है, नाई लागत तो ओका बाँट के अलग कइ दियो, का करे अपने में राखिया हो तू। हाँ, सीधी सी बात है। बाँट दिए, वो ससुरा बाँट लिए ना, बाँटम का है? ना, वो जा रहा था मनवा जहर खाए। कहाँ हो? हाँ? जहर खाए जा रहा? हाँ, ये तलो को ये भागा जात रहा। हाँ। अब पूरा चीज बतावे लाग। हाँ। अब हमहू तो अपने अखियत देखी थे, भले बेवड़ा है थोड़ा बहुत, उसे ना दिक्कत है, लेकिन तू ओकरे साथे जितना गलत करत हो ना, इसे केउ करत ना है भाई। नहीं तो भैया, ई जान लियो, आओ ओका बटवाई दियो भैया, हम ये बवाल से छुट्टी पाई जाई भाई। कहिया बटबो? अब जहिया ऊ कहि दिए, जहिया ओकर व्यवस्था तो हो। यही लागे, चलो बाँट दी। हाँ? तो बटवाई दियो यही लागे, लेकिन गन्नवा काटे के बाद बाँटब भाई। हाँ। हाँ। चलो ठीक है, लेकिन अब भैया हमार फर्ज रहा, कहि दिहन। नहीं, ठीक है। अगर तोहरे मन में बैठा है तो वहीं बैठा है बेचारा, वह वहीं बैठा है पेड़ों की तरह। हाँ, रौंधा भाई। बस चली था, मिली था, कह दे हाँ, भैया, तू ओका जैसे बतवाए लियो, से आपन जैसे बात करवाए लियो, जस करे को है। ठीक। ठीक है। जाई तो बाबू, हमें एक ठो भैंस लदावे के बे। बटवाए लियो, लेकिन एक हमार बटुआ को का एकदम यार किनारे कह दी ना, हाँ, तो हाँ, जा मिल लियो, मिल लियो भैया, मिल लियो। मरमरा जे बाहर जा, अब हम उल्टा। यह का करत हो? अच्छा, हाँ। यह का करत हो? पढ़े लगा। तो का करी हम? तो कहाँ तू जात? हम कहूँ नहीं जाइत है। हाँ? कहूँ नहीं। तो तू बैपरिया से का बतवाने हो? बैपरिया हम का बतवाने हैं? हाँ? का बतवाने हैं? तू हमसे गवा कहा था कि वो जहर खाए जा रहा, मरे जा रहा, तो तू काहे भैया फंसावा चाहत हो? हाँ, मैं तुम्हें मारी ना, मैं क्या तो सार तो तू अच्छा रहा, धन दौलत सब मिल जाता। अब देख लो भैया, अगर उल्टो ऐसी ना अब तुम्हें मारी डारा बप्पा। हम जहर खाए चाहे गू खाए, तुझसे का मतलब है? और जा सारे मर जाता है। हम मरब, मरब। जा मर जा। हम मरब तो का फंसाई? हम्मे का फंसाइबे? हम फंसाइबे, तू का अगर जेल ना करो ना तो अपने बाप का औलाद ना है। जाई तो यही लागे दरखास्त दे दी थे कि उ जहर खाए जात है, मर। जा तू दियो, हम ना दे पाइबे। हाँ, तो जा दे के खा। कि बप्पा अम्मा मर गए तो तू साल होरे पर राजनीति करबा तू? तो तू दुनिया का हम्मे बदनाम करबो हर बार। तो काहे ना करबे जब बदनामी वाला काम करत हो? जा सारे तै अपन हिस्सा जोत लेता है, जता जोता खोत। जब वही लागे तो काहे ना बांटी ले रे? हाँ? काहे ना बांटी रहा? कौन में बांटी? हमें पूरा आधो का आधा हिस्सा चाही। हाँ। हाँ। तोहे एक झांट उखाड़ के न मिली, जा तोहे मरा मिटे खोज, जहाँ मरो मिटो। मरा मिट मारो तो तू हमरे बीच में ना बोलो। हाँ। तो कंटाप पे वो कंटाप। कंटाप तू देबो, कंटाप देबो हम मैं तू, आए? मैं तोहे मुड़कुल दिया बे। का जाने रहे हो? अब तू अब ये बात सुन लो, बड़ा भाई है, हाँ। जोड़ाई काटे ना पे लगाए दो तीन झापड़ पकड़ के, अब घुसियार दिया, मर जाओ यही मड़वे में। हरामी साले, दलिद्दर। गरियाइबे, हाँ? गरियाइबे तैं? हाँ, गरियाइबे रे, दलिद्दर साले। फिर हरदम, हरदम दलिद्दर, दलिद्दर ना कहो ना, अब्बे हचक दे, मर जाबो तू यहीं दरिये। तो हमार धन काहे ते बेईमानी? हम जेले जाए। हमार धन काहे बेईमानी करत ही रे? कौन तोहार धन बेईमानी? हमार से बेईमानी करी से बहुत ज्यादा बेईमानी करी। का बेईमानी की? साल हमरे पूरा गन्ना का पैसा तू बेच के खाए लेत हो, एको रुपया दिहो मैं? एको गन्ना में मेहनत किहो, एको बोरा खाद डालो तू। अच्छा ही बताओ, हाँ? गन्ना जब बोए को तार बाप जाते बोए देत है। कि खेतवा में उगुल दिए वैसे तू पाए जाबो। गन्ना बोए हम जाई, धान कटवा हम जाई, गोहूं दवाए हम जाई, हम तो कमाने करते हैं। मिलते नहीं है। तो तू नहीं ली लेत हो? हाँ? हम तो अकेले ली लेते, तहार तो पाँच पाँच परिवार ली लेत हाँ, तो बाटे। करत ना है पाँच पाँच परिवार। का करत बाटे? काम करत है। जैसे काम के टाइम I मेहरारू तो इनके बीमार हो जाई। बीमार हो जाई। हाँ। तो तबीयत खराब है तब ना बीमार रही है। तबीयत खराब है। दवाई ना उनके कराई। 12 मास उनके तबीयत खराब रहत है। बकचोदी करत हो हमसे। चला जाओ, हमसे इतना तीन पाँच कहो ना, एक बार मार तो है, कनवा लाल हो जाई। ठीक है, तो हम जाइत बाटे हाँ, ना। जाओ तू। लेकिन एक बात तो हो सोच लियो। का सोच लियो? जब तुम मरे लगबो ना, इतना रजुए काम ये केहू दूसर ना आई। हाँ, तो ठीक है, हाँ। जाओ तू हमरे काम में हाँ, तो जाओ, मरो। दिलवा लागल पियर के फल। ए, ए भाई, हटो तो। का हटी का? या का छुअत बाटे? अरे सार, दुई कुल्ला मार के बड़के नेता बना हो तू। तो का सींचे जाए था धनवा। तो जा धनवा सींचे रो सारे। हाँ, तो एका हम जाइत है सींचे ना, हैंडल लेके आवत है। दूसरे मशीन से जाओ सींचो, अब का सींचत बाटे हो? दूसरे मशीन से? और का? मने एक खरीद के लाओ, अगर है, एक में यहाँ पे बांटो ना है, तो दूसरे से काहे सींची भाई? 1700 बनवनी देने का रुपया तू दे दियो बाटे। 1700? और का? और जो तबकी बनवाए ना, 2700 लाग रहा, और ओमा मोबिल छोड़े, उनका डब्बा लेके तू चला गयो। तो डब्बा तो लेके गए ना, बाकी वो और पैसा हम देहन तो रहा। तबकी जब बनवाए ना, तब पूरा पैसा हम दिहन ना 2700। हाँ। अबकी तू दिहो। हाँ। तो भाई हमारी 1000 निकरत है, 1000 रुपया दियो, प्लस हम सींचब। सब हम नाय बनबे, हम ना सींचे देब, जाओ। पैसा कनपटिया के बहाई दिया, हरामी सारे का। कनपटिया के बहाई देबो, मारबे तो नम जाए गिरबो, भड़ाक से नहीं अब्बे। कौन पियाई सार तही का? हमें क्यों पियावा है रे? हरामी नहीं का। दलिद्दर साले। दिन भर साथ दिन है पी पी के आई है। जा भाग सारे, भाग, भाग, तो भाग। भाग सारे, भाग यहीं से, भाग। भाग? हाँ। अरे तो अब लौट के आए तो कनपटिया के बहाई दिया अब्बे। हम लौट के ना जाबे, यही खड़े खड़े मारब अब्बे हम अब्बे। तो सार दुई कुल्ला पी ले हो तो ज्यादा तोहरे वो आवत है। ना तो दुई कुल्ला पियो चाहे 50 कुल्ला पियो, तू उससे का मतलब है? हमें सींचे दियो भाई। जा तो बताए बे। अरे साले नहीं का, हम राजन लेके आए, पट्टा स्लिप मारत है, कुल हमार खराब हो जाए। लाड़े पकड़ राजन लेके आओ, राजन तो हमो लेके हम डामर लगाए के काम चलाई थे ना। तू डामर लगाओ चाहे जोन लगाओ भाई, हमें सींच लिए दियो। तै निकल बे, तै जा यार। तो नाई सींचबो तो बेच दिया मशीनिया। कौन मशीनिया? यह मशीनिया बेच के और रात बिरात उठवा दिया, तुम्हें पता ही नहीं चली। तुहरे औकात है मशीनिया बेचे भरे? बिल्कुल है। तब बेच के दिखाओ। फोन मिलाई? हाँ, मिला, फोन मिला। रुका रहो। मिला फोन, मिला, हम देखी तो मिला। हेलो, अरे भैया, एक ठो लिस्टर इंजन हुए ना, 10 हाथ पावर है, कितना देबो? नहीं, नहीं, हमें 15 ना दियो, हमें नवे दे दो, उठा ले जाओ तो। कै आदमी हो तोहरे सब? हाँ, तो जैसे उठावे आयो भाई ना, तो 20 आदमी और 10 ठो हाँकी लिहायो, और ओकरे बाद जौन है, वो एक ठो जौन बंदुकिया रखे हो ना, वो लिहायो। जैसे एक जने हमार भाई हुए, तो है बहुत हरामी टाइप का है। अरे वो यार, बेचत नहीं, देखो, हाँ? आपस में इहे झगड़ा आओ, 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 तू आओ, ले जाओ। आपस में झगड़ा बोल ना करे चाही भाई यार। काहे नहीं करे चाही भाई, करो काहे का भवा? नहीं, हम कही थे कि झगड़ा बवाल करे कौन फायदा है? नहीं तो अब तो कह देन भाई, अब तो बेच ले, ले जाई। झगड़ा बवाल करे कोनो फायदा है नहीं, पहले बार हमार बात सुनो। हाँ। जैसे आपस में मिलजुल के बातचीत करके काम चलाई लो। तो कौन में मिलजुल के रही बताओ? जैसे कि 2800 रुपया हम लगाए ना। तू 1700 लगाया रहा, पिए हो, ज्यादा दिमाग ना खराब करो। 2800 लगाए ना भैया, गिलन डोरी कुल भरवाए का पूरा जोड़े जाड़े। तब गिलन डोरी वा हुआ लागत है, पंखवा में, एमा मशीनिया में ना लागत। मशीनिया को वो लेकर दोनों का जोड़ के बताई थे ना। हाँ, तो काव कहा चाहत हो बताओ? तो 28 में की 1400 हम दे दो, 1400 तू। और तब की जौन हम लगाए ना 2700। तो हमसे पूछ के लगाए रहा? तो तू हमसे पूछ के बनवाए रहा सार, फिर उल्टे ना हम बेच पाए, हम बेचब। अरे सुनो भैया, हम बेचब। जब वही ना तो लगा फोन मिला ना तो तू ना उठावे रहा दुई चक्कर। अब फोन करत है, हाँ। दुई चक्कर जब तो लगा फोन मिला ना तो तू ना उठावे रहा। हाँ। यह करते पूछे करते कि ना कि ना तो तू का करे पूछे रहा? हेलो, पाँचे हकिया मिला है? नहीं, पाँचे ले आओ ना, काम हो जाए भैया। हाँ, ठीक है, ठीक है। अरे भाई, हाँकी काहे मंगावत हो यार? अब भाई, पता नहीं कौन को ठुला के भाई, तो हाथ को टूट जाए यार। अब जैसे कुल बेच दिया, ले जाई हैं। हाँ। अब जैसे मान ली 90 क्यों आवा है, हाँ। और रोका है। हाँ। तुरंत कुल हकिया सतरा मार मार दिए थे भाई। अब क्यों बोलत है ना, तो गोलियों मार दिए थे। तुरंत, वो मत दिया, नहीं लागत। नहीं, नहीं, नहीं भाई, गोली वोली वाला काम ना करो यार। हाँ। तू एक काम करो, सींचो यार, अपने मशीन हुआ, चाहे जब मन करे जब सींचो यार। तब यस कहब ना। हाँ। लेकिन तो सींचब तो हम हैंडल पहुँचवाई दी थे, तू हैंडल मरबो, तू सींचबो अब हमार खेत। हाँ, डीजलो हम डाल देबे भाई। तब ठीक है, तब डीजलवा डाल दियो। हम रोक दी थे ना। हाँ, रोक दो। हेलो, रहाई दो भाई ना, परसों बेचा तब आयो। हाँ, हाँ, ठीक है। अब हमसे बकचोदी करेउ ना कब्बो का, बताई दी। नहीं, बिल्कुल नहीं, भूले चूके ना करब। हाँ। प्रधान हो, हाँ? ये बताओ, हम भूखन मर जाई? काहे भूखन मर जा? नहीं, जब हमार इंजन एक ठो रहा, हाँ। जनता हो, एक हाँ, इंजन हमरे जानी थे, जानी थे। तो मैं जब दोनों जन का पटीदारी का हिस्सा रहा, हाँ। तो वह सार हम पूरा पैसा लगा के बनवाऊं, तो कहते कि हम खेत सींचवाए, हम कैसे सींचे दी? अरे तो काहे ना सींचे भाई, बहुत तो जरूरी है यार। अरे तो प्रधान जी, जैसे पैसा पूरा हम लगान खराब है रहा, तो वही कैसे सींच ले है ना? अरे तो दोनों जने समझ लियो, दुई भाई हो आपस में यार, यार बहुत सींच लिए दियो, तो आधा पैसवा तो हम दिए ना। अरे तो आधा तो देबे करी, लेकिन अब ओकरे होई तब देई ना। उनका पैसा ना है यार। कहाँ पैसा है? ओकर तबीयत खराब रहा, दर दवाई लावा, फिर अब जुड़ते धान सींचे खाए। अरे काका, प्रधान जी, वो अभी 30 बीघा भैया इकट्ठे लिखवा, उनके पैसा ना है यार। अच्छा, तो तोहार मतलब है कि वो का यही लागे तुम्हें तत्काल रुपया दिए? हाँ, बस तत्काल दिए, तब सींचे कहिया। हमें कहते बंदूक के धमकी दिए थे, मारे के कहते बस दगवाई देवे अब्बे। तो के पहुँच है? एकर मतलब तू ही साथे हो। का हम साथे केहू ना आई हैं? हाँ। हाँ, हम तो ई तो रास्ता यार क्लियर करवावे रहा, हम एक दर दवाई मारे रहा, यहलंगिया। नहीं, एकर करवाए तो रास्ता क्लियर तो मैं आई था, बरखा बुरी दिन है, कहूँ कि साँप गोजर काट वो है, पता लगे। वो है बात है, वो है। लेकिन प्रधान जी, कौनो मेर का इंजनवा वाला। अच्छा, ठीक है, हम बतवाए ली था उसे। इंजन वाला कौनो मेर कमो हमारे निश्चिंत करवा हो जाई, हो जाई, हाँ? हाँ, कमो हो जाई। हो जाई। हाँ, करवाए दिए। उसे मिलके बतवा लू। बतवाए लिए, तो ओका सींचे दियो ना, तुहूँ सींचे दियो, वो एक चक्कर सींच लिया, हम ओका करती ना मानी थे। हाँ। लेकिन पैसवा आधा तो हमार दे दिए। कई रुपया दे दिए तो? 2800 रुपया लाग रहा। हाँ, तो वो तो कुछ बनवाई सी वहाँ कहा सुना ना। वो कुछ नहीं बनवाई नहीं। हाँ। हम उनसे बनवा पहले पूछे ना कि देखो बिलानदास, जैसे हम मशीनिया बनवावे के है, तो जौन लागे आधा तू दे दियो, आधा हम दे देबे। वो कहें, "ठीक है, बनवाई लो तो हम दे देबे।" अच्छा। और जब हम बनवाए ले, कहते, "हम पैसो ना देबे।" तो चलो, चलो, उससे मिल लिया बा। ठीक है, मिल के बताओ। हाँ, ठीक। ठीक। कहाँ जात हो भाई प्रधान जी? अरे, जात रहनी है, रस्तवा क्लियर करवावे रहा, दर दवाई मरवावे के है। ना, ना, एका क्लियर करवा दो, हाँ, बहुत झाल हो गया है भाई। कि आवत जात में इहे डर लागत, कहूँ ऐसे बैठा न हो, फेटारा डस तब वही मारा बरखा बुनी है, हम कहा मरवा दी दर दवाई, आज बरसतो नहीं है। हाँ, हाँ, सही बात। हाँ। तो ई का तोरे भैवा यार, कुछ बहुत उल्टा पुल्टा बोल रहा, काहे समझ आना, जब वो दुई कुल्ला मार लिया था। हाँ, पियत तो बहुत है तब भाई। ऐसे ही करत है। देख, मिला होई पिए रहा। हाँ, गंधात रहा। अब बताओ, हम सींचे जात रहे, धान झुरात रहा। अब जैसे पहुँचन, जैसे सार कहत कि नाहीं सींचे दिया। अच्छा। हाँ। तो वो कहत रहा कि हमार 2700-2800 रुपया लाग है वहाँ। 2700-2800 केस बाकी है, जब तब की बना रहा, तो 2700 हम लगाएन। अच्छा। अब ये सार कहते गिलंडुअरी पता नाहीं लावा कि नाहीं लावा, बताओ, मैं 10-15 रुपए की चीज में है, जोर के सार 2800 पहुँचाई दी। हाँ। और हमसे उल्टा और 2800 कहाँ से मांगत है, हम नाहीं जानता। तो एक काम करो ना, पिए खाए भरे और ओकर मेहरारू इतना खराब ही कि तब की जैसे मोबिल आयल बदल गवा, डब्बा धरा। जैसे डिब्बा उठाए। हाँ, हमरे मेहरारू वहीं रही, उनसे चौ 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 बाज के डब्बा लइ गए। अच्छा। अब जब मोबिल आयल बटरा जाता, तब डब्बा उठाए ले तब जाता भाई खाली डब्बो ओका ले जात। पिस्टन निकरा वका ले लिहिस। लैलन निकरा वका ले लिहिस। तो करत का है? किरंक भवा, कुल बेच के पियत है भाई, लोहवा। तो एक काम करो, 100-200 औरो दे दो, पिए खाए, ओका आराम से तो सींच लियो, और सींचे के बाद में ना नहीं, पैसा तो बाबू हम पिए के न दे पाई। तब न दे पाइबो तो बहुत बवाली है, परेशान हो जाओ। बवाली है तो मरवाइब ना, लाठी लाठी मार करवाइबे। हाँ। और देहिया नरम कइ दी। थाने तक बात उ लेके चला जाई तो तब? थाने तक जाई तब तुहें का करे वोट दिया रहन तब भाई? यही लिए तो हम कही थे 100-200 का पकड़ाई दियो, अपन पिए खाए। तुहें दिया रहन और तुहें देखा ही पड़ी। अरे ओका तो हम देखबे करब, यही से कही थे कि आपस में दो भाई हो, लड़ो ना ही। हाँ। हाँ। प्रधान जी, एक ठो चीज पूछबे रहन तुमसे। पूछो। ई मौजवा भरे में हल्ला है कि कहा तू छिनरई करत हो? नाही यार। आय? जा। अब की नकचाई गए प्रधनियो। हम ई सब काम वाम नाही करी, बेच न रही। हाँ। हाँ, वो वैसे फर्जी उड़ावे वाले उड़ावत है, तब का करबो भैया, हाथी घूमे गाँव गाँव, जेही हाथी तेही ना। एक चीज ई ना समझ में प्रधान जी, जैसे तू पहले ठेला लगावत रहे हो। अरे जब लगावत रहे तब वो लेकिन ये 5 सलिया में है, कैसे तोहरे फॉर्च्यूनर आई? वो स्थिति दूसर रहा। तो ये फॉर्च्यूनरवा कहाँ से आवा? अरे बाबा, लड़के दुइ ठो हमार विदेश कमात हैं। कहाँ तोहरे लड़के विदेश है? वो तो अबहीं 6 महीना नाहीं भए, गए हैं एक बड़के भैया के लड़कवा है, पहले गए रहा। तो उनके हैं तो तोहार बैठते ही ना है। बैठन ना है, लेकिन लेन देन बराबर चलत है। अच्छा चलो, फॉर्च्यूनर 50 लाख के लेके। और जौन प्लटवा लखनऊ में यहाँ लिया है, 1 करोड़ के, वो कहाँ से आवा? अरे अब वो यार बात से आवत है, का करी? नहीं, मौजवा भरे में हल्ला कि जैसे जब प्रधान जी ठेला लगाव रहे तो इनके तरह संपत्ति कहाँ से आवा? एकरे मतलब तू जनता का लूटत होबो। नहीं, लूटी ना है, लेकिन अब दाल महके नमक खाई थे भाई, अब यह कुल लूटे वाला काम चलो, ना का करे के, प्रधानी आई, जनता जनता है, जौन हुई देखा जाए। अरे, अब से फिरू जीतब यार, आवे दियो। वो तो भगवान है मालिक। हाँ, तब देख लियो। का हुई? लेकिन ओका देख लियो, ओका देख ले, देख ले, ओका सारे को देख ले, हरामी। ठीक है? ठीक है, ठीक।